मौसम खराब होत बाटे, चली कपड़ा उतार लेते। भगवान ना ठंडिये में बरसत हैं। एनहू जब देखा तुरंत चाहे जहाँ फोन कइ दें। हेलो। हेलो। हाँ। का हो, तोहार फोन ना उठत? उठा तो, घर रहे ना। हाँ, तू घरे में रहबू, बहाना मारे के कहि दे। ई बतावा, काल मिले आवत है ना? हाँ, हाँ। पक्का ने? पक्का। वहाँ ना, नहीं, यही महीने में का जाने क्या बाढ़ से लिया, जाड़ा पाला में और ठंडी बढ़ावत ठीक है, आ जा। आवाज आवत ही तो हमार बिट्टी बतियात है। ठीक है। ई तो लागत कौनो लोखा से बतियात है का, तनी ध्यान से सुनी ते। हाँ, हाँ। हाँ हो। ठीक है। कहो हे बिट्टी, ई केसे बतियात हो मोबाइल हमें ते? हमार सहेली है। तोहार सहेली है, हमें दे। हम मोबाइल खातिर दे। मोबाइल हम ले जाए कम्मा के देत है ना। भौजाई हो ना, भौजाई तरह रहा। तू ज्यादा ना ननद हो, ननद नहीं रहा करा, ठीक हो? फालतू बात नहीं। मोबाइल ले लेबू? हाँ, हम ले जात है, अम्मा के देखाई थे ना। चला तो हम खुदे तो है अम्मा के लगे ले चली थे। का रे बहनी, तोरे बुढ़ऊ घउआ लाग रहा ठिकान, प्लास्टरवा कटा। अच्छा। अरे हे बूढ़ा, फोन काटा, नैहरे बतियाऊ बाद में। तू ये कुर्सी चढ़ चढ़ के तोरत हौ, तोहार बिटिया का जानी कौने लुखा से बतियात है। फालतू नाहीं, आई है हमरे बिटिया के बदनामी करे। बदनामी नाहीं, हमार बात नाहीं मानत हौ ना, एक दिन ना तोहार नाक कटाई दे तोहार बिटिया, तो का जाने रहू, अबे मूड़े पे चढ़ावत हौ, बहुत निक लागत बा। भौजाई हौ ना, भौजाई की नाहीं रहू। भौजाई है तबे टेंशन में भी हमरे, और का करे रहा टेंशन। फालतू हमरे बिटिया के हरदम पीछे परी हैं, जा हट के तू। हमरे बिटिया का बात झूठ बोलत यहाँ। अरे देख तू कहना है, दे नंबर है, देखा, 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 आधा घंटा झलत है पिछवारे। चला, ले रे। ऐसे तू बतिवाइबू एन, हैं? चुपई रहू। हरदम माई बिटिया के हमरे पीछे परी रहत हू। माई बिटिया वैसे बटबै किहिन, बिटिया उड़ाई my support करे, शर्मातू नाहीं तो हो, बुढ़ाई दाई मन बढ़वत हऊ। ये हमेशा हमरे ऊपर ऐसे इल्जाम लगावत, माई जौन कह के आया उहे बार बार हमका कहा। फालतू बोलो जिन, अब जिभिया ना राखी लगाए खींच ले। सही त कहत बा। बतियात हो, बोलता हो। सही त कहत बा, नैहरे में इहे कह के आई हऊ, ये तू सोचत हऊ, ओकर पीछे परी हऊ। फालतू जिन बोलो बूढ़ा, ढकेल दे, मुँह से माटी ले लेबू गब्बे। बहुत बोलत हऊ। ऐसे कैसे ढकेल दो? का तू उड़त हऊ? आज तोहरे भैया सन तोहे लतीवाए, तू कौने चक्कर में हऊ? एकर एतना मन बढ़ गया बा, हमरे पीछे एकदम बिटिया के हमरे पड़ गई बा। अब हम का करबै कर? चल बिट्टी चल, सोझे रहा करतै। बतावा, हमार पतोह एतनी सुकुवार होइ गए है, नहीं मोहरे धनिया बा ना कहीं उपार ले, नोच ले, ले ले करी। हे माई। का बिटिया? हमरे सहेली के फोन आ रहा, उ कहत रही कपड़ा खरीदे, कहत रही तू अच्छा अच्छा खरीदा, तू हमरे साथे चली चला। नाही, उहाँ ना जाए के बा, रोज जात हा उहाँ सहेली के साथे। जा दे रे माई, बहुत बलावत या, उ कहत ये कपड़ा तू खरीद ले, तू निक्के चली चली तू सथवा। जाए दे, जाए सहेली अपन माई महतारी लिए जा दे माई, जा दे। बहुत बलावत है, हमार बहुत अच्छी सहेली है। बहुत अच्छी सहेली। माई हमार ना, जाए दे। अच्छा जा, जा चली जा, एक घंटा में आऊ लेकिन। हाँ, ठीक है। हाँ, तुरंत जा, 1 घंटा के अलावा टाइम ना बीते के चाहे। हाँ, ठीक, ठीक। हाँ, तुरंत आई जाओ। हाँ, ठीक है। जा, रोज जाही शॉपिंग करे सहेली के साथे। बतावा, जहाँ वो कहे रहिन हम आइ गए, अब अपना अइबे ना करिन। लावा तनिका फोन लगाई ते। का हो सोना? हाँ। बतावा, कितना दूरी से इतना रिस्क लेके हम तोहरे गाँव में आइ गए हई, अबे तोहार कोनो पता ही ना बा। बस बाबू आए गए रस्ते में ही, बस 2 मिनट लागे हमका। हाँ, तू हरदम 2 मिनट कहत हो, भले हम यहीं पिटाई जाई यारी पड़ोस के उसे। नहीं, बस आए गए, बस 2 मिनट लागे। 2 से 3 मिनट ना होए। हाँ, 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 बिल्कुल, बस हाँ, रास्ते बस में जान ही, हमसे सबर ना होत बा। पहुँचई वाली यही बस। हाँ, ठीक हो, जल्दी आओ। हाँ, बस। हड़काई वैसे तब इन जल्दी से ही। देखिए, केहू देखात उखात तो ना है ना, बहुत देर से खड़ा है। चलते ही मौसी के यहाँ शादी पड़ी है और कपड़ा उपड़ा ले लेब अच्छा से उनसे। का हो? आइ गए? हाँ, आइ गए। कितना इंतजार करवाऊ है? का करी, देखे के पड़त रहा ना, गौनवा से निकलत रहे, केहू देखे के पड़त रहा था। और कैसे हो? एकदम ठीक है। और माई ओई देखी सब ना? ठीक, नहीं केहू ना देख पाई, वो देखत के आवत रहे। ऐसे ही चला कि माई, बहिनी, भाभी केहू के पता न चले। ठीक। ठीक है? अब चली। चल। बहुत खुश लागत। खुश का लगा है? चेहरा पर आज एकदम खिला बा। कुछो नहीं। आवा। आवा, धीरे धीरे आवा, देखा केहू देखात ना बा। ना दिखाता है। हाँ, अब बताओ का कहत रहे अंदर में? इहे कहत रहेन हैं कि मौसी के यहाँ शादी पड़ी है, हम सोचत रहेन हैं कि जाए का है। तो जाए का है तो जो, ओमा कवन बड़ी बात बा? कुछ चाहे तो बताओ। हाँ, कपड़ा उपड़ा ले का है ना। बे पगलेट, तई छोटी छोटी बात कहत है, कपड़ा लेके हो। हम चाहे तोके ट्रेन और जहाज देवाई देई, हमेशा चल उही से। तब कौन कौन कपड़ा लेबे? कुछ। कुर्ती लेबे का? नाही, कुर्ती ना लेब। लहंगा लेबे, तब ये 6000, 7000 की बात करत है। तो का करी हम, बताओ? तो पैसा दे दा। अरे, तब वह तो जानत है, हाला। 5000 हो। हाँ। और दुकानी पे जाए, अगर कम बेसी पड़े, तो गूगल पे, फोन पे हमार तो जानत हरदम चलत है। ठीक है। जहाँ बैठ के मारत हो चटिया चौमिनिया, देखत हो ना, हरदम लुटाइत है, वैसे फेंक दे। और हे सुना, ऊ वाली बतिया याद है, जौन वादवा करे रहे हमसे? का वादा, बतैबे? करे ना रहे वादा? अरे बतैबे तब याद आए। 75 ठे, बोल का वादा? सदिया वाला वादा। अरे पागल है का, तोरी सिवा हमार दुनिया में के बा? तोके विश्वास ना बा का? सदिया फिर ना? हाँ देख, तोर किरिया, तही से बियाह करब, समझे? हाँ, हमरे पास पैसा बहुत बा, बस खाली प्यार के जरूरत हो। समझे कि ना समझे? समझत है, अब भरोसा होइगा। भरोसा होइगा ना? बहुत अच्छा लगत है। तो चला जाए फिर? चला, ना, चला। माई वे माई के जिन डेरावा करा। अरे माई हेरिहैं ना। हेरिहैं ना। माई बहकाए देवा कर यार। हाँ, चला। चला। चला, ऐसे निकला। चल। और देख, ताक के जाए के देखाओ खाए। ठीक। का कहत रहा कुछ? हे ना? जानता हा? हाँ। आज भाभी ना पकड़ ले रही हमार दुनो बतलात के। तो लेकिन, पगलेट है लेकिन का? माई हमरे ओर ही हैं। हाँ। तो हमारा बतिया ना मानी उनके। अच्छा, माई तोके बचाए ले है। हाँ, और बहुत, बहुत गरियाई ही सबेरा भौजी। एक बात हमरे दिमाग में आवत है, मनबे? का? लिया के दे दे जहर, खिया दे, मर जाए। नाही, नाही। भौजाई यही और भाइन के तो मेहरारू हमरे, ये सब गलत काम ना, लेकिन आज बहुत गरियाई ना, बहुत उल्टा सीधा बोली, लेकिन माई हमरे पक्ष में रही। हाँ, चल ठीक है, जब तोहरे साथे माई बना, तो जान ले दुनिया में तोहरे साथे सब भगवानो हैं। हाँ, ठीक? ठीक। हाँ, और जौन कुछ होए, फोने में शेयर करा कर। ठीक। हाँ, अब बहुत कुछ तू दबाए के रखत अपने मन में। काव? हाँ, काव, काव करत है, चला हम फोने पे बताइब तोहे। ठीक, ठीक। हम ही कहत रहे ना, घरे जाए के बाद तुरंत कॉल करे। ठीक है। और कोनो परेशानी हो, शेयर करे। हाँ, ठीक, ठीक। हाँ, यहाँ। हाँ। एक बात जरूर याद रखे, काल फिर आवे को। हाँ, ठीक है। ठीक है ना? हाँ, उबे। पक्का? पक्का। ठीक, हम चली? हाँ। ठीक है, बाय। बाय। बनाए थे इन्हें मुर्गा, देखा कब तक रहा थी। एक सबेरे गई बा, कहा सहेली के साथे जात है शॉपिंग करे, अबे तक उ शॉपिंग नहीं करत बा। अरे बाप रे बाप, सारा दिन बिताए देहेस। आवे तो इनसे पूछी हम। का हो, आई गयो? हाँ माई, वो सहेली आवे यार, बैठत बताई तो हैं। सहेली तोहर मिली रही है, पूरा दिन बिताई देस। अरे कौन प्रोग्राम फाने रही, तोहर दिन बीत गया। वो माई बतलाए लागे है बस। बतलाए लागिन। बहुत दिन पे मिली रहिन, इतना बड़ा प्रोग्राम फान दिन, सारा दिन बतलात रहि गइन। चला ठीक है, आज तो गऊ ठीक है, लेकिन ऐसन आइंदा गलती कभऊ जिन के हो। ठीक है। हाँ। ठीक है। अब ऐसन गलती होए तो हम समझे रहो। ठीक है। चला, अंदर चला, अपन कारबार करा। The next day. वह दिन ग रहेन तो माई से कह के ग रहेन है कि कपड़ा खरीदे जाती है सहेली, अब आज काव कह के जाई। देख ली केहू आहे वह इतना चुप्पे से निकल जाई। अब आज कपड़ा देवावे के है, कपड़ा बड़ा देवाई है बढ़िया बढ़िया। अरे रुक, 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 के हव रे, के हव रे? हे, हे, रुक, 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 के रहा रे उ? उ के रहा रे? के रहा? उ सहेली के भाई रही अम्मा। सहेली के भाई रहत कहाँ ये ना रुका? चला गए छोड़ के। छोड़ के गए तो रुके के चाहे ना, हम बतियाए होइत, हम पूछे होइत, रहा के? आय? सहेली के भैया। सहेली के भाई रहा, एह रुका नाई। तू बहुत बिगड़ी जात हौ, तोहार बहुत मन बढ़ा जाता। सही दुल्हनिया कहत रही कि ये बहुत बेलाइन जात हईन, लेकिन हम मानत नाई रहे, हम तोहरे सुनत रहे, तोहे हम छूट दे दे ना, तू मनमानी भई जात हौ। चल, चल, चल घरे में चल, चल घरे में, तोर मन बढ़ गया बा, ऐसा करबे ना यार, आय? नहीं। आवा, आवा, हम बाहरे, मत डंडा रे, हम बाहरे ना बोले, तोहर कहे मन बढ़ा बा। ई कवन रहा है? तू बहुत फ्री भई हो, फ्री भई हो, फ्री भई हो। गलती ना करब अम्मा। गलती ना करबू? इतना ना मन बढ़े के चाहे, इतना ना मन, बिटिया बेटवा रहे। अब तोहरे, अब इन भले रहे। का करत हो बिट्टी के? बोल जिन, बोल जिन, एकर इतना मन बढ़ के बा, का जानी कौन गाड़ी के साथे आए है। का भई अम्मा? का जानी कौन गाड़ी से छोड़ के गा है एके। पूछत है, के हौ, के हौ? तो कहा तो हमरे सहेली के भाई, सहेली के भाई। बूढ़ा चुप रहा, पहिले मन बढ़ाई दू, जब कहत रहे त नाई मानू, अब कहत हऊ कि दकवन आए, दकवन आए है। हम सोचत रहे सहेली के भाई है तो रुका काहे के नाई, रुके के चाहत रहा ना, एकर इतना मन बढ़ा बा। तू हट जा दुलहिन, आज के हम मार नाई। अरे अम्मा, तोहार दिमाग गड़बड़ बा का? नहीं, तू छोड़ा। नहीं अम्मा, छोड़ा। अरे अम्मा, तोहार दिमाग गड़बड़ बा का? अरे अबे बच्ची है। अरे कैसे अम्मा? हट जा, हटा, हटा। अरे अम्मा, पगलान हउ का? कहीं गड़बड़े मार दू, देखा पलटी होइ जाए। तोहरे गुस्सा में समझी नाहीं पावत हउ। लिया जा, इलाज उलाज करवावा। अरे तउ दुलहिन, कतौ लग ग, कतौ लग ग। कहीं औचटे इनके लग ग। अरे बहनी, ले चल सोवावा त डॉक्टर बुलाई। अरे बहनी, लग ग कतौ। आराम से चलो बिट्टी, आराम से, आराम से चलो। चला, लग ग हमारी जान। तकलीफ बा का? बहुत दर्द होता है पेटवा में। अबे आराम हो जाता। चला सोवा, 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 हम डॉक्टर बुलावत है, सोवा। लेट जा। का बताई? कही तो बूढ़ा समझ सोच के मारा करा, लेकिन तई लियो तू मोबाइल, ये फोनवा लगावा। मारे लगबो, रुका लेके आए। का पिरात बिट्टी? दर्द होता है पेटवा में। हाँ डॉक्टर साहब, हमरे बच्ची के तबीयत खराब बा, तनिके जल्दी से आइ जाए त। हाँ, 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 गुड्डू घर से बोलत है। हाँ, जल्दी से अइहे आप। आवत हन अम्मा, आवत हन। आवत हन? डॉक्टर आवत हन। अच्छा, अच्छा। A few moments later. कहो हे दुलहिन। का अम्मा? कैसे फोनो लगाए रहू बे, डॉक्टर आयन ना? मार त दहू तड़तड़ाए के, तब ना खियाल केहू डॉक्टर के। आए तो गए अम्मा। बैठे डॉक्टर साहब, बैठे, खुश रहे। ई कहा थई? हाँ, हाँ। कैसे इनका तबीयत खराब भई? अम्मा, हम कुर्सी लेके आवत है। लेता हो कुर्सी दुलहिन। दादी, का होत बा इनके? अरे डॉक्टर साहब, पेट पिरात बा, उल्टी होत है। अच्छा। डॉक्टर साहब, उल्टी होत बाटे। अरे डॉक्टर साहब, बतावें कुछ आप का भा? अगर अइसन बात बा ना, त घबराए वाली कौनो बात नाहीं बा। हम चेक कई बताई देत ही। ठीक डॉक्टर साहब। हाँ। आपके कब्बे से इंतजार करत रहे। आप शांत रहें। दादी, ये के हइन तोहार? अरे डॉक्टर साहब, ये हमार बिटिया हइन। बधाई हो, आप नानी बने वाली हा। का कहा डॉक्टर साहब? अरे अम्मा, सुनत नाई हो, बिना शादी के डॉक्टर कहत हन तू नानी बने वाली। दादी हो, 1 किलो रसगुल्ला हमरे स्टोर पे ले चली आऊ, ठीक बा? इनका टॉनिक, ताकत के कैप्सूल दई देबई, अब बराबर देत रहा, ताकि लड़किया हष्ट पुष्ट रहे, ठीक बा? हम चलत हई। अरे बूढ़ा, तब तो कहत रहे शासन में रखा, शासन में रखा, हमें चढ़ के मारे लागत रहू। अब केकर बेइज्जती होत बाटे, कहाँ मुँह देखाबू? बताओ रे, बताओ, बताओ रे, केकर है? केकर है रे? के रहा रे, बताओ। बहुत मारत रहे। बताओ ना अब। दोनों दिन छोड़े आ रहे, नहीं रहे इन्हें। केकर हौ? बताओ। वही बड़के गौना के हैं। अब पूछत हन केकर हौ, केकर हौ? चार समोसा लिया लिया घर में खात रही, एक एक कपड़ा लिया लिया पहिनत रही, तब ना जानत रहू कहाँ उड़त बा। बतावत रहे त मनता ही ना रहू। चुप रे। चुप रे करत है। का नाम हो रे? का नाम हो? अरे, अब मीजू पियाऊ आराम से, का दिक्कत बा? रमेश ना हो ना? चल, चल ओकरे घरे चल। चल तई। चल, चल। घरे लेके चलत बाटिन। चल। चला, हमहू ही संगे संगे घर रही। चल। चल देखाओ, कवन हौ रमेशवा? अबहीं बोल ना निकरत है, गुटरू गुं, गुटरू गुं बिढ़ाई ले। हाल खींची लेब ओकर हम। पहिले चल देखाओ ओकर घर कौन कवा बा रमेशवा? ये नहीं, यही। यही हौ? हाँ। यही हौ? के मोबाइल देखे बैठा है तई? अरे बात का है, पहले बात हमरे बिट्टी के। ए! तू साथे का का की है? अरे कैसन हाथ का का की है? तोहे नहीं पता बा? हाथ हटाओ, पहले हाथ हटाओ, पहले हाथ हटाओ, हाथ हटा के बात कर। खुद बतावा का की है? पहले हाथ हटा के सही से बात कर। का है बे? का बात है? हाँ। बिटिया जिंदगी बर्बाद कर दे, तोसे शादी करे भी नहीं आई है। अरे कैसन जिंदगी, कैसन शादी, का हमें कुछ समझ में ना आवत है। कुछ ना समझ में आवत है, तोसे हम शादी करब। चल, मेरे बिटिया के साथ गलत काम करत है। हमरे चल। अरे, ये कुल ना, बहुत अब बुरा होइ जाए। हम बिटिया कौन हो? कहाँ के हो? केतना काहे चिल्लात हा? के हो तू? कहाँ से आए हो, हाँ? पहचानत ना ना? ना, ना, हमें कुछ ना पता है, तू के हो? हाँ? मारब हम चप्पलवा, दो चप्पल ना, उन्हें चिन्हे लगे। ए, चप्पल बात मत कर, जूता हमरो लगे बा। हाँ, चिन्हत नाहीं है। चल हट, इधर, इधर। शांति से, दिमाग शांत एकदम। हमरे लड़की के साथ ले ले घूमत रहे, तब नाहीं जानत रहे। ए, के घूमत रहा? तू घूमत रहा, और के? और के घूमत रहा? बता, बता, का बात रहे? काहे भी मामला जबान लगाम लगाइ बोला, कायदे से, अच्छे से, तोहार होए वाली बीबी हो। कहाँ खाई रे तैं? तब तो हमरे बिटिया ए! कैसे कॉलर पकड़ी रे बुढ़िया? तब तो हमरे बिटिया के सुपर पे लेके टहरत रहा है, टहरत रहा। तोर वाला लड़का हमरे बिटिया के पेट में पलत है। तोसे शादी बनावे बिना हम आए अपने लड़की अरे हे दू बुढ़िया, कौड़ी के बुढ़िया, जहाँ आई ना पहले वहीं जो। ये देखा, अपने जबान ना लगाम लगा, मारब जौन थप्पड़ नाच जाबा, बताए देत हई। गोलगप्पा पुनः खात रहा, हमरे बच्चे खियात रहा, कहत बाटा हम ना चीन्हत हई, मारब ना दिगल निपुर जाबा, तोहसे शादी कई करा भी नहीं आई अरे थी। कैसन शादी रे, हट। कैसन ना शादी रे? काहे के लेके उलट रहे रे? बात मुँह धक तोड़ देबे, नहुक धक तोड़ देबे। मारब टप्पा फबा उड़ गया, बताए देत हई, कुल एक्शन तोहार हम निकाल ले। बिटिया, चिन्हत है ना? नहीं, नहीं। कहाँ खाई रे? ए बिटिया, का तोहार आन्हर है? भाग, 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 तो हट, तो हट, भाग। तब हम हथवा ना, हथवा मिलाए के, और यही जा, बियहवा कइ के जाब। मुँह फोड़ देब तीनों जनी, खड़ी। मुँह फोड़ देब। एक्शन मिलाए के तोर जबान डलवाए दे। हाथ काट देब तीनों जने के मिलावे आइबू ते। हाथ काट देबा, अगर हमार बिटिया यहाँ दुनिया में रहे ना। ए, हट, हट। ते कैसे हाथ पकड़े? बच्ची, तू कब पीछे हटत हो, लतियावा? कहाँ खाई? हमरे मारता हा। कौन भौजाई है? भौजाई है, देखे लायक ना। चाट चाउमीन एक चम्मच तोहरे मुँह में जात रहा, एक खन के। आज कहत बाटा कि के है, के है, चिन्हत नाहीं है, निमरुगाड़ो। भाग, पहले सामने से तूने दूर होके बात कर। तूने देखा, देखे के बाद हमें एकदम घिन्ना बढ़त, हट। अब घिन्ना बढ़ता। घिन्ना बढ़ता। अब घिन्ना बढ़ता, मारा जौन चप्पल माटी ले लेबा। बोल, अब मेरे बिटिया के साथ शादी करत है कब? कब शादी करत है? ए बुढ़िया, पहले ते हाथ हटाओ। दुई कौड़ी के, दुई कौड़ी के तोर औकात, मड़ई में रहे वाली है और महल के सपना देखत है। भाग यहाँ से, भाग, रफा दफा, भाग। हमरे इज्जत के खिलवाड़ है, इज्जत से अरे, खिलवाड़ है। जवन तोके करे के कइ ले, कोर्ट कचहरी पुलिस थाना कुल देख ले, जेके बुलावे के बुला दे। बहुत, बस बहुत होएगा। जूता निकालब, वहाँ तहुक लगाई, हट जाई यहाँ से। हमारे इतनी बड़ी औकात? हाँ, हमार, तो सपना देखा अरे, हम तो राजा है, राजा तय का जान, अच्छा। भिखारी है। तब तो मूड़े पाँव धइ कसम खाए रहा हो, बौखिए रहा रही। अब कहत बात है, कितना है तेज। हट जाई, अब फालतू के बकवास हम ना सुने चाहते शादी तो हम कइ के रहब, तोहे उन्हमान ननद है, तोहे नंदोई बनाई के रहब। एक कलूटी, नंदोई सपना ते जिन दे, भाग। भाग उड़ जा। मारो ना निपुरिन जा, बनी मारू गाड़ो, हमें ऐसन जिन समझा। अच्छा, तोने ई बतावा, अच्छे से जब जूता मार के तोने भगाई। जूता न सूता, हाँ? यही तोहरे दुअरमा, यही जूझ जाब, शादी कइ के रहा। तू ऐसे करबा, त कैसे करबा? हम पुलिस दरोगा के साथ शादी करब। अरे बिट्टी, हथवा पकड़ ला, हथवा पकड़ ला। पुलिस दरोगा के साथ शादी करब। पुलिस दरोगा कुल खरीद लेब, जितना तोरा रुपया होए ना, कुल खत्म कर अरे, ई बहुत बड़ा नीच लागत है। पता न कई लड़की कैसे जिंदगी बर्बाद के हो। तोहरा सपना जिन दे। तो हिम रहे बिटिया हमारी, हिम रहे तोरे महल में। तोके शादी ना करे के रहा, हमरे लड़की की इज्जत के साथ काहे तै खिलवाड़ खेल? तोरे लड़की की इज्जत साथे हम खेले आई ना, ओकर हम चुकाए देत हई कीमत। नौकर! हमरे लड़किए के जल्दी से चेक ए नौकर बाबू। जल्दी लेके आओ। इज्जत के कीमत तो रुपया से देबा। शांत। अरे साहब, हमार सुनत सुनत मूड खराब 5 लाख के चेक काट फटाक से। ले, 5 लाख के चेक काट, यहाँ गरीब सर्वेंट के यहाँ सटाओ। अरे, भिखमंगा है। कहाँ से आ जात हैं? चेक काट। तोरा चेक से काम न दो। चेक लेके आइबे, चेक से काम चले, चेक लेके आइबे, चेक से काम ना चले। हमार लड़की यहीं रहे, यहीं। बुढ़िया। ऑर्डर देते हो, मार मार भगाई जाई। अब, अब। हाथ पे लगावे पर है, हट जी यहाँ से। Cheque book. तू चुप मार के सिंदूर दान कइले, हाथ ना लगावे के होए। कैसे तोर औकात भरे चेक अंगुली हटावे की? हाँ? कैसे तो लगाई चेक बुक के? हाथ कैसे लगाई बताओ? हाँ? हट, हम नौकर, लाठी लेके आओ, लाठी लेके आओ। ए नौकर। लाठी, अपने लेके आओ लाठी। देखी तोरे लाठी में दम, लेके आओ। अरे अम्मा, तू डरा जी। मार, मार, अम्मा, डरा जी। मार, मार बिटिया, मार ना, मार ना। तोरे पैसा नहीं सुत्ते रह के आई, मार, मार, मार। हट, भाग, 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 भाग। ना, ना, ना। भाग। कतई ना। तू मार के देखा। तोने न जाबा ना? ना जा। नहीं। भाग। हैं? हट। तीनों मिला हट। ए अम्मा, चल चला मुखिया के लगे। हाँ, चला। चला मुखिया के लगे। प्रधान के लगे। अरे चल। प्रधान के लगे चल बिटिया पतोह। तोहसे बियाह कइ के रहब हम अपने नंदे के, तू कौने चक्कर में? भाग, भाग। चल पतोह। भाग। चल तोहार नदी गया टोपा उतार लेब, कौने चक्कर में? अरे जो, तोर कौन औकात रे टोपी उतारे के? तोरे जैसन 76 हमरे लगे रोज आवत हन, जो। आए रहिन शादी करावे, अरू गरू समझत हइन, राजा है राजा, भिखारन कहीं के। लेकिन यार, इन्ने मुखिया के लगे जात हन। अरे साहब। एक बड़ी भारू हमरे टेंशन नहीं आई है। अगर इन्ने मुखिया के लगे चली जइहीं, तो हमरे माई बाप के यार सपना हौ कि दहेज, तिलक, बरच्छा बहुत कुछ मिले। बियाह में हम कुली से मार खाई जाब हो, का करी? हम तो आप बंदूकिया हेरत रहे, ना मिली। अरे सारे, उहे अलमारिया में तो बंदूकिया पड़ी रही, तोके लेके आवे चाहत रहा ना। चल सुन, हम तो खुटिया देखत रहे। मुखिया अगर आवत है नहीं है ना, तो बंदूक लेके निकले। ये के वाली ना? हाँ चल, लेकिन पहले यहाँ से गायब होली। चल। चल, तोरे नाते देख, हमें सबके एकदम सिर झुकावे के पड़ जात बा। इज्जत से ख्याल बा ना तोरे। अरे बाप रे बाप। बूढ़ा, तब तो सच के तोहार बिटिया पट्टा बार काट हीरोइन बन के टहरत रही, बड़ा निक लागत रहा, खूब ताक ताक निहारत रहू, बहिनी हमार जात हईन, गुड़िया हमार जात हईन, दिल के टुकड़ा जात हईन। अब का भा? अब सारा खेल खेलाए दू त इज्जत के बात बा। अरे बाप रे बाप, तोहार पापा तो इतना शान से चलत रहेन, अब कहाँ मुँह देखाई, मुँह छुपाए छुपाए के हमें सब चले के बा। चला तोहरे नाते जवन करे। कसम खाए रहा, हमार कहे रहा करबा शादी तोसे, बहुत वादा करे रहा, हमरो कसमो खाए रहा। कसम खाए रहा ना, एक पैसा की इज्जत करत है, न तोहार न हमार सबके। माई बाबू मर गए रहेन, उ कसम खाए खियाए दे तो विश्वास हो चली गयो, माई बने लागू। बड़ी लड़के खेलावे के मन कहत रहा। बतावा, अब हम का करबै करी? हमार सबके त एक पैसा के गिनता सुनाई नाई बाटे। अब कौने रास्ता जाई, हमरे कुछ समझ में नाई आवत। अब तोरे नाते हमार कुल हो जाए। अरे हे बूढ़ा, पहिले सुने जा, अब का ठोकत बजावत हऊ? तब तो तोहार बिटिया बजारे में बड़ा बड़ा मुँह बाए गोलगप्पा खेलत रही, बार स्ट्रेट कटाए घूमत रही, सुपर बाइट काने फात धई जात रही, बैक साइड में टांगत रही, तो हो खूब निहारत रहो, खूब निक लागत रहा। अब खेला खेल भेद खराब लागत है। हाथ जोड़त है, पतोहू, अब ज्यादा हाँ, मना करत ज्यादा। है, हमें भीतरे खूनत रहो, रिसिया टेढ़ हो जात रहो, दो दो दिन उपवास करत रहो, कहत रहो, हमरे बिटिया तोहरे आँखी में गड़ी बे। अब बिटिया का कहे से? तोहार खूब नाती खिलावे के मन कहत रहा ना, खिलावा। और तोहरे बिटिया के बड़ी शौक लाग रही महतारी बने के। हाथ जोड़त है, अब तोहें बोले के चांस आ गया, इतना बेइज्जत जिन करा। अरे अब सोन सोन खियाऊ, तोन खूब खाए के मन कहत होई। अब इतना अब लेके दौड़ा, हम संगे लेके दौड़ा। इतना बेइज्जत जिन करा। हाँ, अब जवन होई, होई गया, अब शांत रहा, तोहार हाथ जोड़त है। चटावा खूब। हाँ, अब हाथ जोड़त है, चला। मोर बिटिया होत तो मारी ना आइते नहीं, पर जात है ना, ना। कहो पीए। का बा? गांव देश में इस समय का हाल चाल बा? बहुत ठीक बा मुखिया जी, बहुत ठीक। सही सही बताए, अगर गलत बतइबे तो हम नौकरी से निकाल देब हम। अरे मुखिया जी, ना जानत हा, तोहरे रहते हुए कौनो दिक्कत होए? कौनो परेशानी त ना आपके होग ना? कौनो दिक्कत ना, सारी प्रजा बहुत खुशी बा। चला। बैठा मुखिया जी। बैठे, बैठे। बहुत जान ला, बहुत खुशी बा गाँव में। गाँव में एकदम खुशी बा ना? हाँ, अगला चुनाव जान ला, बहुत आराम से जीत लीन जाए। हाँ, ये सोचत है। हाँ, कौनो दिक्कत नहीं बा। अरे मुखिया जी, अरे मुखिया का जी। बता दी तो का? अरे हम का बात है माता जी? जी प्रणाम। अब हमसे कुछ कही ना जात मुखिया जी। कैसन बतिया का, कहाँ रोवत हन बतावें? हमारे एकदम, अब हम का कही, हमरे ना कुछ कही जात बा। हमरे अरे, जब बताही तब हम समझब ना, का दुख बा? ए प्रधान, हमरे नंद के मुँह काला होइ गया बा। कैसन मुँह का? कहाँ? मुँह तो गोर बा। उहे तो मुँह तो कैसन का? गोर बा मुँह। अरे मुखिया जी, अब हमें कुछ कहे ना बा। जवन हो, उ बा, का कही, हमरे बिटिया के साथ बहुत गड़बड़ कई देहे। का गड़बड़ कई देहे? बैठाई बैठाई टहरावत रहा। का कहे चाहत क्या काकी, बताउबू कुछ? तब समझ में आए। हमरे बिटिया गाड़ी बैठाई बैठाई लेके जात रहा, हाट बाजार खियावत बरावत रहा। अरे, के घुमावत के रहा? घुमावत रहा? ए प्रधान। का? उहे रमेशवा जौन गाँव में बाटे, जौन बड़का घरा बनवाए बा, उहे हमरे गरीबी पे एकदम मजाक उड़ाए ले। कैसे रमेशवा के बारे में का कहत हन, तनी बताओ पिए। कहत है ना, उहे रमेशवा, जौन जनता ना अपने गाँव के बगलिए बा। हाँ, हाँ, जाने थे जौन वो। हाँ। पच्छू वाला ने? हाँ। ए प्रधान, तो बतिया का बतउबू? मुँह काला कई देस हमरे नंदिया के। अच्छा। मैटर कुछ गमगीन बा लागत है। वाला चक्कर में का? पेट से होई गई बा। अरे हमरे बप्पा रे बप्पा, मतलब ऐसन मैटर बा, कहा तन मतलब पेट से, पेट में लड़किया होई गई बा। अब कुछ कहे में नाई बा। देखा मुखिया जी, एक चीज बताई। का? मुखिया जी, तू समझ बिना गया। दुन्नो जने के ओथा मर्जी से ना, ई होत ई तो बात सही कहा था, जबरदस्ती केहू केहू के संगे करे न उल्टा सीधा। मर्जी में दुन्नो जने के रहा होए। साइड में आवे थे। अब लड़किया है, बहकाए लेहेस। बहकाए लेहेस, लड़किया लागत यहाँ ये। ये लड़किया लागत है। अच्छा, एक चीज ही बतावा। बुद्धि एक नादान है प्रधान। कई साल होए उमर तोहार? साहब, 21 साल। 21 साल उमर बा। अच्छा, एक चीज ही बतावा, तोहार उमर 21 साल बा, ओका कब, कई दिन से जानत यहाँ? 1 साल से। 1 साल से। अच्छा, एक चीज ही बतावा तू, अब 21 साल तोहार उमर बा, आ 1 साल से ओका जानत या, 21 साल के प्यार छोड़ के आ 1 साल के प्यार के चक्कर में तू इतना बड़ा, जौन है कि हादसा कइ गयू। कसम वसम खाए रहा उ कि कसम खाए रहा। ऐसे तमाम लड़कियां कसम खाता है और तोहरे जैसन जिंदगी बर्बाद कर देता है, तोहरे जैसन लड़की की। तब का किया जाए, एकरे बारे में बतावा। हम ही कहा तही मुखिया जी, हाँ। ओकरे घरे चला चढ़ के। ये चला ओकरे घरे चल जाए, हाँ। ओसे पूछ जाए शादी करे कि नहीं करे लड़की से। चला ठीक बा, ये लगते चला। बियाहवा कराई देता, बहुत निकरा तो बेइज्जतिया भवा। ओए, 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 टेंशन तू जिन ला, बियाह कैसे ना करे, ना करे, तोका हम अच्छी तरह समझाई, जाते घूसा समझाई। या देखा, गोली मार दे सारे के। खत्म कर दे बाजार ओकर। ननद हमरे बुढ़ऊ के एकदम चला। गोली मार दे, चला, चला। अगर न करे बियाह। अगर न करे, जान से मार देबो के हम। चला। चला, चला। मुखिया जी, मुखिया जी, चला। ए बूढ़ा, सुने जा राज के। का दुल्हन? हम ई कहत रहे ने, हाँ। प्रधान और धान घुस पताइब चलत है। देखू, पैसे वैसे लेके मैटर दाब न दे, ऐसन केहू के बियाह होई के रहा है। हाँ दुल्हन, हाँ, सही बा। देखा था चला, केतना चला। चेक गिराए रहा, भुलाई गया। हाँ, सही कहा था। हड़काएम जी ना, गोड़वा पकड़ के लागू, नकिया पकड़ के रोवे। अरे दुल्हन, बहुत अच्छा मुखिया जी हैं, बहुत भलाई करत हैं। इनके रहत में ने घुसपाती काम नाय चलत, चलत, अरे चली। हे बूढ़ा, तोहार बिटिया बड़ी अच्छी रहिन, बतावत रहत नाय मानत रहू, अब बंदूक तान लिहिन, चला। नौकर। हाँ सर। थोड़ा ख्याल रखना, खाना वाना बना के रेडी रखना, मैं थोड़ा पार्टी में जा रहा हूँ, अभी आता हूँ। ठीक है सर, जैसा हुक्म आपका। हाँ, हाँ, ठीक है। पार्टी में क्योंकि खाना नहीं है भाई, केवल दारू है। ठीक है सर। ठीक है, मैं चलता हूँ। चली तनिका आज पार्टी में मजा ले ए, ले। ए, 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 देखा, ये साहब का। रुक, रुक। नाम का बा तोहार? साइड में। रमेश, तोहरे नाम बा? हाँ, हमरे नाम बा। तोहरे नाम बा? हाँ। एक चीज ही बतावा हमका, इनका से पहचानता तीनों जने के? ना, ना, कहाँ खाए ने सब? दादी, तू ना इनका पहचानती है कि नहीं? बिल्कुल बेटवा। एक चीज ही बतावा तू, तू ना पहचानता और ये सब पहचानता ही। अरे हमार होए वाला नंदोई है। अच्छा, यही है इनका? हाँ, यही है। काहे नहीं पहचानत है भैया? ओकरे पेट में 6 महीने के तुम्हारा बच्चा हो गया, तब ना पहचानत है, उल्टा सीधा कह के। अरे साहब, ये सब पता न कहाँ कहाँ से लेके आए, हमें फंसावे चाहत हैं। तोका फंसावे चाहत हैं? हाँ। देखे में तो चोर लागत हा तू। तोका के फंसाई? तू जेकर फंसाई दे। देखा, पिए है ना तो पिए के नाय बात करा, प्रधान बने कोशिश मत करा। आज प्रधान ना है, कल हो, ना हो सकित का? अरे तेहर मुखिया से बात कर, प्रधान से। दादी, एक चीज ही बतावा, हाँ, हाँ। तू का चाहत यहाँ? हम यही चाहत है पिए जी, हाँ। कि इनसे शादी हमरे लड़की के कराई दे। इनसे? कहो, बियाह करबा? देखा मुखिया जी, दुनों जने हमरे घरे आए हैं, दुनों जने के सम्मान करत है, और जो न्याय होए के चाही, हमरे पक्ष में होए के चाही। अगर न्याय हमरे पक्ष में ना भय, बहुत बुरा हो जाई। ए, काहे बुरा हो जाई? ज्यादा बोलबे ना, गोली मार दे तोका हम। ढेर बोलत हा तू, ढेर बोलत हा तू। का ढेर बोलत तोहरे है? ढेर पैसा गर्मी हो गई है ना? 10-20 लाख ले के प्रधान जी, तू ले ले, 5 लाख पिए ले ले। ए! पैसा खरीद लेबे का हम कर सके? पैसा खरीद लेबे? पैसा से बढ़ के हो का? पैसा हमरा सबके लिए ना मायने ना रखत। मुखिया जी। इज्जत मायने रखत है। बेचारे गरीब हैं। इज्जत का बात है, हमारी ओर से न्याय होए चाहे न्याय। माता जी, आप टेंशन न ले। प्रधान साहब, पियवा के जिंदगी 15 लाख तो है ही दे दे। अरे, ए! कौन प्रधान ना है, उल्टा सीधा ना हमसे। गोली मार दे तोका हम। मारे गोली। हम गोली मार देब। ना मारे। ढेर चटात हैं। जाए दे। हम शकल जैसे चाहते पहले ओके सुनते। हाँ। ये शांत रहा तू। ये बताओ, लड़की से शादी करबे कि ना करबे ते? अरे मोहन है, देखा था शादी न करी है। हम न करब। बंदूक सटी नहीं करबे? नहीं, हम न करब। जान से मार दे के तब। जान से मार नहीं दे। प्रधान जी, नहीं प्रधान जी, जान मुखिया जी, का? एक काम करा, बोला। जान से मारब ना ठीक है। हाँ। इनकर सारी संपत्ति, हाँ। लड़की के नाम करा। बहुत सही। बहुत नहीं, सही। नहीं। बहुत सही, बहुत सही। नहीं प्रधान जी, ई कुल कह देबे तो रड़ुआ हो जाब, बेकार हो जाब। रड़ुआ ना, रोड पे तोका कटोरा दे देब और फटहा कपड़ा रखब हमरे घरे। लइ जाए भीख मांगे। तब बताओ, कंफर्म शादी करबे कि नहीं करबे? ना, ना, तो शादी भी ना करब, लेकिन अपन जायदाद न देब। तब? नहीं, मुखिया जी, इनका कटोरा थमावा, सारा कपड़ा इनका उतारा। सही कहा था, ई लागे। कटोरा नहीं थमावा। प्रधान जी, संपत्ति जिन करे, हम करब अब बियाह। बोहनी हम करबै। बियाह करबे ना? हम बियाह करब। ठीक बा। बियाह करबै। दादी। रुका, एक फोन हमारा आवत है। जा सिंदूर। केकर फोन आवत है? केकर एक फोन आवत साहब, रुक जाए थोड़ा। उठाया जिन फोन, ना गोली मार दे, ध्यान रखे। हम करा। ले, ले पिए, देखा था केकर फोन आवा। दादी जा तू सिंदूरदान लेके आओ। हेलो, हाँ बेबी, क्या हो गया? क्यों बोल नहीं रहे हो? कोई है पास में क्या आपके? हेलो। एक चीज ही बताओ बे, एमन तो लड़की का आवाज आवत है। मोबाइल ओकर खत्म, मुझे मिला होता। लड़की का आवाज आवत बा। लड़की? बाबू सोना कहत बा। बाबू सोना कहत बा? हाँ। सरवा पता न के लड़की की जिंदगी बर्बाद अब तक करे बाटे। जैसे एकर बर्बाद करे, वैसे और पता न कितना बर्बाद करे। एकरे संगे शादी लड़की कराई ठीक ना हो। मुखिया जी बात तो सही कहत हा, लड़की के जीवन बर्बाद हो जाए। दिन करा के खाली सारी संपत्ति लड़की के नाम कइ दे। बस वही होना चाहिए। प्रधान जी, हम बियाह करब। ना, ना, वही होना चाहिए। करबे ही करब। एक काम करा, सादा कागज लियो, साइन करो इसे। हाँ, ठीक, ठीक, ठीक। नहीं, हम सादा कागज करब। सादा कागज लियो, साइन करो। सादा कागज फट से मंगाओ था। कागज? हाँ। मुखिया जी, हम तो भूल गए रहे, हमरे जेबवा में बा कागजवा। वाह। मुखिया जी, सेनुर लेके अरे, सेनुर, अरे, सेनुर कोनो जरूरत ना हो। सेनुर कोनो जरूरत है, बियाह ना हो दादी। संपत्ति चाहिए बस। हम तोसे बियाह करब। ए! इतना मारब ना तो दिमाग सही हो जाए, तो सच्चाई सामने आ गया ना। नहीं, कलम ले। तू हमार बाबू हो। ए! अरे, बाबू माई गए। चल, साइन कर। पकड़, पकड़ के, पकड़, पकड़, पकड़। ना, हम साइन न करब। ना कर दे। Shut up. गोली मार दे। साइन कर। साइन कर। गोली मार दे। एक मिनट ढेर तोरे, एक मिनट, ऐसे ना साइन करे। ढेर गुंडई एकर चमक गई है। साइन कर। साइन कर। कर साइन। कर साइन। कर साइन। सर, साइन कर। साइन कर। साइन कर। साइन कर। साइन कर। गोली मार। मार दे। गोली मार दे। गोली मार दे। साइन कर। माफ कर दे मैं। साइन कर। तोरे शादी करे। साइन कर। अरे भैया जी, माफ कर दे। खटका दब जाए, खटका दब जाए, ध्यान रख। चल, पकड़। साइन, साइन। साइन कर। हाँ। साइन कर। करो साइन। अब सर को साइन करेगा। माई रे माई। पकड़, साइन कर, साइन कर। बियाह कर, माफ कर दे। अरे, बियाह ना है। साइन करो। सुन, बियाह तोसे काहे ना होत जानत है? हाँ। बियाह काहे ना होत? हाँ। तै कई लड़की की जिंदगी बर्बाद करबे, इहो बेचारी बर्बाद हो जाए। अब तोर संपत्ति भी ना छिनात बा कि एकर इज्जत लूटे है। समझ जाई ना तू? साइन कर, साइन कर। चल साइन कर, साइन कर जल्दी से। माफ कर दे। अरे साइन कर। साइन कर, साइन कर, इसे ना करे लगा तो, एके लगा तो का गोली खोपड़ी में दागे। हाँ, मारी का गोली? ए मुखिया जी, मार दे बाबा। मार दे, नंबर 1। नंबर 2। साइन कर। होई गई, होई गई साइन। होई गई। हाँ, साइन होई गई। सार जैसे लागत है चोर देखे में। चल ठीक। चोर बा। कागजवा हमार ठीक है, ठीक है। हाँ, लगा, लगा, रखे रहा। रखे रहा। प्रॉपर्टी मुखिया जी। नीलाम हो जाए। ए मुखिया जी, नीलाम हो जाए। होई गे ना? हाँ। एक काम करा, हम कुछ करे जात ही इनके साथे, इनका लइ जाए बताई। चला ठीक, ले जा। हाँ। चला, आवा पहले, आवा। ठीक। आवा, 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 आवा। ले जाओ, ले जाओ। आवा, आवा, अबे और कुछ बचा, आवा, आवा। मुखिया जी, बियाह करावा, हम संपत्ति का करब? अरे, बियाह करे लायक लड़किया ना बाटे। हाँ? पता नहीं के लड़की के जीवन बर्बाद करे बाटे। ओकरे मोबाइल में फोन आई तो हमार पिया उठाए, हेलो बाबू सोना करत रहा। अच्छा, अच्छा, अच्छा। लेकिन हे मुखिया, का? ये पेट से हईं त इनकर बियाहवा होए कहाँ? ओकर बियाह बिल्कुल तू टेंशन जिन ले, ओकर बियाह हम कराइब। बचवा? बच्चों को तू टेंशन जिन ले, बच्चों को तो पूरा सही से हो जाए हर एक चीज। हम कहा थे, बहुत ऐसन लड़कियां हैं, दुआ लड़कियां हैं, जौने बेचारे के शादी उदी ना होत है, गड़बड़ाई के बाटे, शादी होई के एकदम गड़बड़ाई के बा, वही से हम कराए देब तोहरे ननद के शादी। ठीक बा मुखिया जी। का? एकर हालत देखा। बहुत सही। देख ला, इनका सारा उतार ले। हाँ, बहुत सही है, तो हम चाहत रहे। का हो, अब वो इनके साथ है? ए मुखिया जी, जानत हा? का? पैंटवा ना बहुत ब्रांड रहा, सरवा 2000 के पहिनत पैंट। अच्छा। हाँ, और जूता जानता 2500 के। स्पार्किंग ना पहिर रहा का? अरे, बस उहई बतिये रही। अच्छा, अच्छा, ऐसन काम करा, कुछ एकर स्वागत करा। कटोरा, या देख, थमाए है इनका। अरे, 1-2 रुपया ना दे। या डाई देते ही बोहनी इनकर बहुत अच्छी होए। ला, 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 ये भा मान। चला। जा, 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 जा। ला, बहुत अच्छी बोहनी होए। चला। आ जा मलनी चौराहा मांगा खा। मलनी चौराहे पे जा भीख उख मांग ले। पांड तो उधार दे। देखा, भाभी का देती है तो। नमक चाट के पानी पी ली है। जा। हला। जा। हमहू डाल देते थोड़ी। हला। कहा ताई, ले। मांगे थोड़ा ना भीख। दे दे राम, दिला दे राम, देने वाला सीताराम। जा, निकल जा। निकल जा। दे दे रे भैया, 5 रुपया। चला जा, आई के। दे दे रे भैया। जा। करबो भैया? अब दादी, तू कभी महल में रहो। बस भैया। जा। जेकर जैसन चाल रहा वैसे ही जाए। जा। चलो, बाकी तोहरे नाते लड़का हम ढूंढवा, बियाह करवा दिन जाए, जा। मुखिया जी, बहुत अच्छा, बहुत अच्छा काम हुआ। अगर जान ल ना, ऐसे जौन है कि अगर केहू इज्जत लूटे लड़की के और उनकर सारी संपत्ति दे दीन जाए ना, तो चार बार सोचिहीं गरीब की इज्जत लूटे बरे। समाज में ऐसन कई करबन करहीं, ऐसन कदम उठाहीं। जानत हा मुखिया जी, बड़ घर के लड़कियां हैं ने। हाँ। नालायक निकल जाई, जानता, बाप कमाता ही बा, अय्यासी कमाई रहबई करत है। उहई बतिया टेंशन रहत ना कथऊ के। उहई बात ये हम ऐसे होए ना, एकदम बंद होइ जाए उल्टा सीधा। बस बंद होई चाही। हाँ, चला। हरे माई रे माई, हरे भगवान, सरवा पिछवारे ले जाए के जवन मार मारेस। अरे बाप रे बाप, ऐसन टीस मारत है, ऐसन टीस मारत बा, कौनो हॉस्पिटलो में जाए के बाद 6 महीना दवाइयो करे के बाद न ठिकाब। अरे बप्पा रे बप्पा, कपड़ा सपड़ा फार देहेस। हाँ सरवा, हम ऐसन न करे होइत, ओकरे बहिनी के साथ का करे इल्जाम भा होत भगवान। बतावा, बना बनाया दुई तल्ला हमार घर चला गए। दे दे राम, दिला दे राम, दे दे राम, दिला दे राम, कोई भिखारी तुम्हारे दर पे आया है।